अच्छा तुम पंचे डरामा की खातिर रेडी रहे, रेडी। मोटकनी होरी अउती न होइहैं, ठीक है, तुम्हारी अम्मा होरी। अब हम हियाँ से खसकी धीरे धीरे, तुम्हें पट्टी वट्टी धर दिया। अब बढ़िया एक्टिंग कर लिहे जौनी तना बाटा ना, ठीक है, चंपा चमेली होरी। अरे ठीक तो है, वो तो कर लिया भाई। आ थोड़ा देख लियो ना चटकीला भौजी, थोड़ा देख लियो हमारी भौजी होरी कहाँ है, हमारी अम्मा होरी। नहीं तो पता चले हम हियाँ पहुड़िन रहि जाई, पता चले वी कहूँ ससुरी घासी पासी चली गई हुई, हम फालतुआ में हियाँ चिल्लाता रहि जाई। अच्छा ठीक है, तुम दोनों मिले हियाँ पहुड़ी रहा, हम छपरवा छपरवा जाई तो ऊपर ऊपर देख के आई था, ठीक है? आ सुनो, ई हाथ नीचे ना धरो, नीचे, अपनी एक हाथ अपनी खोपड़ी धर लियो। आ कह दियो, "अरे दादा रे दादा, बहुत जोर मूड़ पिरात है, बरा जात है, बरा जात है, अरे मैया रे बपैया, बपैया, फाट जात है।" ई बित कहे, ठीक है? हरिया कहूँ ओवर एक्टिंग ना हो जाए चटकीला भौजी, ओवर एक्टिंग। हरिया ओवर एक्टिंग, पोवर एक्टिंग नहीं, जत्ते ओवर एक्टिंग कर ले जइहो अपनी अम्मा कहिया, जत्ते जत्ते इमोशनल ड्रामा कर ले जइहो अपनी अम्मा के सामने। दहाँ तुम्हार अम्मा पघिल जाई, पघिल जाई तो फोन कर दे तुम्हारे पंचन के दोनों जन के भतरन कहिया तो नहीं है, आ नहीं तो आके फाटे पड़िया तो जान का पारी तुम कहाँ जान लिहो फिर। अच्छा चलो ठीक है चटकीला भौजी, अब जाके देख के आओ, पहले देख के आओ हमारी भौजी होरी कहाँ है कहाँ नहीं ना। ठीक है ठीक है, हम जाइत ऊपर ऊपर देख के आए, टेंशन ना लियो तुम पंचे, जाइत हम। जाने रहे हम 1000 रुपया ले आवे चंपा चमेली होरी दुई जन से 500-500 रुपया। इतना अच्छा जौन ड्रामा बतावे करे के लिए, जौन अत्ती देर तक 1 घंटा मेहनत ही करने सिखाए तुमका पंचन का, ठीक है? वादा प्रेम से करियो, प्रेम से दियो जरूर। अरे जा भौजी, 1000 रुपया तुमका मिल जइहैं, जा हियाँ से, कहूँ चुराए वराए दे दिया बे बड़का बड़का से, मोटका भौजी हुन से, जाओ, जा, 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 जल्दी जा, देख के आ पहले। ये चंपिया, चिल्ला रहा, चिल्ला रहा, धीरे धीरे नहीं आई जइहैं तो फिर हाथ ऊपर करे कही गई चटकीला भौजी, ऊपर धरे रहा खोपड़ी पे के हाथ। हरिया राम हो, हरिया अम्मा, हरिया राम, मूड़ फाट जात है अम्मा हो, कहाँ रे अम्मा, अम्मा? ए अम्मा, ए अम्मा, का होई गई अम्मा? हे अम्मा, उठा अम्मा, का होई गई तुम्हारे अम्मा? हे अम्मा, ए अम्मा, का होई गई अम्मा हो? हे अम्मा, का होई गई? अरे बेटवा, का करी, तुम्हारी अम्मा का मूड़ फाटी जात है। डॉक्टर बुलाई के लाए रहे, अबहिनी डॉक्टर आए रहे, सुई लगाई के गए तुम्हारी अम्मा का, पट्टी धरी के गए, बुखार बहुत तेज है। तो नानी कहाँ गए, बुला लाओ, रजाई कम्बल उम्बल ओढ़ाई दिए, बहुत तेज बुखार है तुम्हारी अम्मा का बेटवा। हे अम्मा, हे अम्मा, ना रो, अम्मा, ना रो, नहीं अम्मा, रोवे लगबो, हमारी अम्मा के बुखार है। कब सुनत नहीं मामी होरी, कब सुनते नहीं हमारी अम्मा का, ओढ़ौती नहीं ना है, कब हमारी अम्मा के बुखार है। अरे हियाँ जा जल्दी, दहिजरा का पूते हियाँ रोआवत है खड़ा खड़ा, जनत नहीं तोरी अम्मा नौटंकी करत है, बहुत बड़ी डरामेबाज है। जा जल्दी से अपनी नानी का यहाँ बुलाई ला जा बेटवा हुआ, कह दिया ये अम्मा के जौन है रजाई ओढ़ावे, अम्मा के बहुत जोड़ी जोड़ी सताए है, जा जल्दी से बुला के लाओ। का जानी चटकिलिया भौजी कहाँ चली गई, वह नहीं आई लौटी के बतावे कि कहाँ है कहाँ नहीं, सबकी सब कहाँ मरी गई। हे नानी, हे नानी, हियाँ आवा जल्दी। हे नानी, कहाँ हो? हे नानी, हे नानी, का है रे लड़िकवा, का है? काहे रोत रे टकलुआ? कौ मारा का रे? पिंकीवा मारिस, कलुआ मारिस, को मारा रे? बता हमका बता, को मारिस? बहन हल्ला करी उनका। नहीं नानी, कौ नहीं मारा, कौ नहीं मारा। हमारी अम्मा के बहुत जोर बुखार है, बड़की अम्मा, छोटकी अम्मा के। कहती कि हमका नानी का बुला ला, रजाई ओढ़ावा है, देखो बहुत जोर बुखार है, देखो तो। ये रे दीदी, ड्रामा चालू रखा, ड्रामा चालू। अरे मोरी अम्मा, जूड़ी सताया है, बुखार सताया है अम्मा। जानो आज बचबै ना, बहुत जोरे ठंडी लागत है, जूड़ी दबाए। अम्मा हो, हाय रजाई कम्बल ले आओ, जतनिया घर मा हुए सब निखा निखारी ओढ़ावाई। बहुत जोर जूड़ी सताया है अम्मा, बहुत जोर। अम्मा हो, अरे राम रे राम, हे राम रे राम, मर जावे जानऊ। हाँ, बहुत ठंडी लागत है, आगी वागी जलाई दिया कऊ जनिए। अरे कहाँ हो सब जनिए, भौजी होरी, अम्मा होरी, रजाई वजाई ओढ़ाई दिया भाई अम्मा। अरे राम रे राम, बहुत जूड़ी सताए है। ए अम्मा, ए अम्मा, ना रो, देखो नानी आई गई, अम्मा वो, अम्मा ना रो, देखो नानी आई गई, अम्मा ना रो, देखो नानी रजाई ले आई है, अब अम्मा ना रो, ना रो, अम्मा वो। का रे चंपिया, का सही में बुखार उखार की डरामा रामा त नाई करत है, बताई दे रहा बा डरामा करत हुए। नहीं डॉक्टर वाक्टर कहिया बुलाए के लाई जाए हाली से। कति जूड़ी दाबे है तोरी, अरे। अरे अम्मा, डॉक्टर वाक्टर के कौनो जरूरत नहीं, पट्टी वट्टी धरे ना अम्मा। अब बस रजाई कम्बल ओढ़ावा, जतनिया घर मा रजाई कम्बल हुआ सब ओढ़ाई दिया। आगी वागी जलाई दिया है अम्मा, बहुत जूड़ी सताए है, बहुत जूड़ी सताए है, का करी? का जानी मारी मारी के, मारी मारी के हमका पंचन का मारी मारी के खूब मारे है छोटकी, बहुत मारी घुघुटाई। पता नहीं कैसे बुखार आइगा, बुखार, फीवर आइगा, फीवर। अरे अम्मा, जल्दी से लाओ, बतलाओ, बतलाओ ना, रजाई कम्बल लाओ, रजाई कम्बल लाओ अम्मा, ओढ़ाओ, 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 जल्दी से ओढ़ाओ अम्मा, रहाई से नहीं होत ई। तोरे बुखार है, तोरे बुखार, एक बात समझ में नहीं आवत। अरे दूनन के जूड़ी बुखार कैसे साथे चढ़ी सकत है रे? कैसे चढ़ी सकत, मने समझे में नहीं आवत है रे। ए नानी, ए नानी, जब सवाल ना पूछा हमारी अम्मा से, हमारी अम्मा जल्दी ओढ़ा, हमारी अम्मा बहुत जूड़ी बुखार दाबे है। छोटकी मामी हमारी अम्मा का ये बहुत मारी थी, जब से हमारी अम्मा के बुखार आई गवा, बुखार है, अम्मा बुखार से तड़प ही नहीं होती प्यार से। कुछ ना कहा, कुछ जल्दी से रजाई कम्बल लेके आ, हमारी अम्मन का ओढ़ाओ आई, हाँ। कुछ सवाल जवाब ना पूछो, करिहाँ पिरात, ग्वाड़ पिरात, हाथ पिरात, मूड़ पिरात, बुखार है, पियटो पिरात, सब बीमारी, सब बीमारी पकड़ लीनी अम्मा, जब से यहाँ छोटकी मारिस हमका पंचन का। आहा। अरे त कुछ समझे में नहीं आवत, कहूँ ई ड्रामा बीमारी का नाटक तो नाहीं करती, मगर चिल्लाती तो बहुते तेज, पट्टी वट्टी धरी हैं, ऐसे कैसे नाटक कर सकती है? अम्मा, ए अम्मा, सासू अम्मा, का हुआ इनका पंचन का? चला खाना बनी गवा, नातेदार अउते होइहैं। चला सबकी खातिन खाना बनी गवा, उठा सब जनी अपन तैयारी करा, बैग वैग बांधो। अरे बाप रे बाप, जूड़ी चढ़ी है, जूड़ी बुखार चढ़ा है। कहाँ जाबे ससुरे, ससुरे इतना मइहाँ। मना करे आ दिया जा हमरे पंचन के भतारन का, हम पंचे ना जाबे ससुरे उसुरे। अरे हाँ रे मोटकी, इनके सबन के बुखार जूड़ी दाबे है, रजाई लै लै ओढ़ावा जाए हियाँ जौन है कि आगी वागी जलावा जाए, बहुत तेज जूड़ी बुखार इनके सबन का है। ई का कहतू सासू अम्मा, जूड़ी बुखार है? कैसे मने जूड़ी बुखार? अबहिन त नीकी नीकी रही, जूड़ी बुखार कैसे होइगा? का जानी कैसे होइगा, हुआँ से आन तो देखे नहीं, सब पट्टी वट्टी बांधे, लरिका हमार रोआम जुटे, टकलुआ होर बोलावती, "नानी, नानी, नानी, रजाई वजाई ओढ़ाई दिया है।" तो इनके सबन के हाई नाटक करती होती तो ऐसे थोड़े पट्टी वट्टी लगाए रहती हैं। और का करी फिर, हमें कुछ समझे में नहीं आवत, दमदन कहे मना कर दई का फोन करके, अब इनके सबन के जूड़ी धरे कैसे जइहाँ फिर? अरे अम्मा मना कर दे, मना कर दे, बाद में चली जाबे अम्मा हो, कौनो नाटक ड्रामा नाई करी थई, बहुत तेज जूड़ी दाबे, बहुत तेज। हमें रहे से नहीं होता है, कहीं भी जाबे, बीत कहीं। इनके सबन के का होइगा माँ, पट्टी वट्टी लगाए पौड़ी बूढ़ा, का होइगा इनके सबन के? आ कह दी बैग वैग पैक करे, आवत होइहैं नंदोई होरी। ई काहे पौड़ी सब जनी, बताया ना इनका कि आवत ही सब जनी। हरिया राम राम, हरिया घुघुटाई, तो का जाई का लागी, अम्मा पंचन का मूड़ पिरा, सर फाटा, जल बुखार जूड़ी धरिया है। ये घुघुटाई, ये हर समय ई बीत के बात नहीं नीक लागत, कबा कबा सीरियस हो जावा कर, सीरियस। हमारी बिटिया इतना सीरियस तो का जान नहीं परत है, हैं? घुघुटाई कहूँ के, हर समय, हर समय में बिटियन पर इल्जाम लगावा करत, उनके बुखार जूड़ी दाबे तो का दिखाई नहीं परत है, हैं? तोरे बुखार जूड़ी दाबे हो ना तो का समझ में आवे, घुघुटाई कहूँ का, हर समय बिटियन पर हमें फाटी परत है। अच्छा, नाटक हियाँ जारी है। चलो ठीक, हमार 1000 रुपया त पक्के नहीं कमानिया। चलो बढ़िया, बढ़िया ड्रामा करे रहे, सब जनी आई तो गई मौके पर। अरे बुढ़ंचा, तुम जानतू नहीं ना, ई बहुत नाटकिनी तुम्हारी बिटिया टिटिया, ई सब ड्रामा ही करती है। बहन, थोड़ी देर पहले तो निकी तरह निकी तन से रही है, अब कैसे इतनी जल्दी जूड़ी दाबि लीस? वह जूड़ी दाबि लीस तो बड़कई जीजी, ई बताओ, का दोनों जन के साथे जूड़ी दाबि लई? अरे नाई, हम सही बोली थे अम्मा। अरे भौजी, उनका बात का विश्वास न करो, हम सही बोली थे। जूड़ी दाबे, बहुत जोर है जूड़ी दाबे है। वाह, चंपा बच्ची बहुत बढ़िया ड्रामेबाज है। चलो, 1000 रुपया तो हमारा कम से कम प्रॉफिट होई। नहीं मामी, अम्मा हमारी सही कहती, हमारी अम्मा उनके तबीयत बहुत खराब है। हमारी अम्मा उनके दवाई कराओ, रजाई कम्बल ओढ़ाओ, आगी जलाई दिया, हमारी अम्मा के जूड़ी दाबे आई। अच्छा तो ठीक ई बात है ना, तबहिन डॉक्टर बुलाई। अबहिन जहाँ थर्माकोल लइके नपिहैं ना, कतना थर्मामीटर से बुखार है, खुद्दे समझ में आ जाए। अबहिन फोन लगाई था। लगा रे, लगा छोटकी, लगा, तबहिने समझ में आवे। जब आ गई है डॉक्टर, तबहिने तो समझ में आई इनके पंचन के। थर्मामीटर में ये बुखार नाप लिया है, खुद्दे पता लागी बुखार है कि नहीं। अरे दादा रे दादा, कहूँ पकड़ी ना जाए, कहूँ पकड़ी ना जाए सबई। अगर डॉक्टरवा आई गवा, तऊ बनिगा, तब तो हमार 1000 रुपया गए पानी में। का रे दीदी, अब का होई रे दीदी? हे दीदी, सुनत कि नहीं, अब का होई रे? अगर डॉक्टर आए गवा तब तो अपन पंचन के पोला पट्टी खुली जाई रे। चटकीला भौजी अउती, वही कुछ करिहैं, अब वही कुछ करिहैं, तबहिने हम पंचे बची सकी थे। हरिया काय भवा, काय भवा काकी चंपा चमेली बहिनी, उनके काय भवा? मने बुखार भवा है, हम जानी था, हम तो पट्टी लगाई के गया ना है। आए गए भतार काटो, ई तुम्हारी रचना रची आए भतार काटो, तुम्हारी रचना रची, हम जानी थे। ई जौन पक्का बहाना ई ड्रामा कर रही ना, ई सब तुमहिन सिखाया होई हो। देख वो छोटकी, हम पड़ोसनी जरूर आहिन, चचेरी, चचेरी जौन भौजाई जरूर आहिन चटकिलिया, हाँ, चंपा चमेलिया उनकी, लेकिन भौजाई आहिन तौ, चाहे जौने रिश्ते भौजाई आहिन, मारी कहरती चिल्लाती रही तो हमहिन आइन पट्टी वट्टी धई गए ना। अब बहुत जोर गरम मूड़ एकदम फाट जात रहा जहाँ छू के देखे ना। डॉक्टर बुलावे कौनो जरूरत ही नहीं, देसी नुस्खा हम खुदे बताई दी ना। आग जलाओ, कंबल अम्बल ओढ़ाई दिया इनका, चिरैंता लाए के पियाई दिया होइगा, डॉक्टर के कौनो जरूरत ही नहीं ना। हे भगवान, कौनी तना बची जाए, बची जाए, हमार रुपया पानी में ना जाए। हे भगवान, चिरैंता पिए के परी त तो होइगा कल्याण। चिरैंतवा तऊ नहीं नीक लागत बुखार वाला। अरे अम्मा, चिरैता विरैता ले, हम चिरैता पिए के तैयार हैं, डॉक्टर ना बुलाए अम्मा हो, सुई लगा दे, सुई से बहुत डर लागत है अम्मा। चिरैता ले आओ, चिरैता। अब तो पक्का ड्रामा चल रहा, मने डॉक्टर का सुई लगावे डेराती, चिरैता इतना करू पी लिया है। इका मतलब ई पंचे डेराए रही कि हमार कहूँ पोल पट्टी ना खुल जाए, डॉक्टर बुलाए ले तो। पक्का ई पंचे ड्रामा कर रही सासू अम्मा, पक्का ड्रामा कर रही। अगर डॉक्टर आई तो पक्का, पक्का वो थर्माकोल लेके नापी तो खुदे पता चल जाई। ई खातिर हम कही कि बंगाली डॉक्टर का फोन लगाई, बोलाई लई। हाँ?